एकदम भूख लग गया रहा है, पैदल आवत रहे है। अरे आवत बा का बहिनी? अरे मोरे बाबू, तू तो हेराई गया मोरे बाबू। भैया चुप रहा, रोज ही ना वकील साहब आइ गए हैं। हमसे एक्कौ कवर कौनो चीजिया न खवात बाटै मोरे बाबू। का भा हो? हमार बाबू हेराइ गए कुंभ मेला। अरे। का हो? का हुआ है? दिन भर ई घर बैठ के माछी मारत है, सब अपने बाबू के माई के लिया के जात हैं कुंभ मेला नहवावे, तू अपने बाबू के कहिए ले जाबा नहवावे? पागल भाई, यहू बाबू जाबे नहीं करे, बहुत ज्यादा भीड़ होत है। एका का तू लियाए न जाबा, काहे ना जाई लियाए जा जबरदस्ती? अरे पगलो, जइहें वइहें ना बाबू, जानत हो कि नाहीं? मेला इहाँ गंवाई मेला देखे ना जाता, उहाँ जइहें इतना भीड़ भड़क्का में देखे मेला। अरे ऐसे मेला बार बार ना आवत, 144 साल बाद आई बाटा मेला, ई कुंभ महाकुंभ है। अरे महाकुंभ होय चाहे छहाकुंभ होय, उ जइहें ने। काहे ना जाई, बहका के लिया जाना, उहीं लिया के जाए मेला में ना, हेरवाए दिहे। और जौन उनका खेत बारी जगह जमीन बाटे, पैसा कौड़ी ना अपने से एक नाम हो जाए। अच्छा। और का, दिमाग तो तोहरे बा नाहीं एक पैसे के। तो बाबू जइहें, बस जइहें ना तब? अरे कह दिया ना बाबू, चला तोका एक जगह ही लिया के चलता ही ना, ओए नौकरी तोहार लगवाई दी। हाँ, बुढ़ई दाई नौकरी उनकर लागे ना। अरे तो बैठे बैठे कमइहीं ना, बहकाए दिहे ना। चल अच्छा ठीक, जात हम बाबू से बतियात है, देखी जात हन कि नाहीं। हाँ, जा कहा। हाँ। जइहीं। बाबू हो। का? चला जानता है कुंभ मेला लगा बाटे है प्रयागराज में, चला नहवाए जाए तोहईं। हम नहाए, घरे नहाए लेत, का मैं जाब नहाए? अरे बाबू, ई नहावन अलग है, 144 साल बाद आए बाटे है, फिर 144 साल बाद ही आए। हमरो नलकवा में गंगा माई आवत ही, नहाई त हम रोज, वहीं जाब हम ना। ऊ जवन गंगा माई अहिन ना, ऊ अलग अहिन ही, ओमू अगर नहाए लेबा ना, हाँ। जैसे ऊ पानी शुद्ध होत है, हाँ। ओमू कीड़े मकोड़ा नाहीं पड़त, एका पानी धइ देबा ना, 10 दिन में कीड़े मकोड़ा पड़ जाही, एका ना 2-4 साल धइ देबा, कीड़े मकोड़ा ना पड़े ऊ वाला पानी। हमका त पढ़ावा ना, दुनिया भरे के गंदगी नाला कुल खुला रहत है, ओमे हम नहाब हम ना। अरे बाबू, गाँव भरे के सब बुढ़ापा जात बाटे, चला नहवाए लाई, तोहरे जियत बे, हमहू से चलब साथे, देख लेब, नहाए लेबै। बुढ़ापा जवन जात है ना, पाप कीन होई जात है, हम पाप ओप नाहीं कीने, हम ना जाबे। अरे बाबू, तू अपने जीवन पाप नाहीं किहे है? ना। अरे पैदल चलत होबा, चींटी माटा कुल जवन छोट मोट किरौना डोलत हन, दबा गया हन, गोड़े से मर गया हन उन्हन। ओका हम देख चलित, नीचे लखत चलित, कोई मर नाहीं पौतेन। गजब बोलत आहा हा। चलता नहवाए लाए, काहे बकवास करत बाटा? ना। तो बाबू, कहाँ जात हा तू? कहाँ हम जाते हैं, हमें कहा था नहाए चला जाए इलाहाबाद कुंभ में, हम जाए ठंडी संडी में झूठे के परेशान होए। अरे तो हमहू चलता है सथवा, तोहका लिए चलब नहवाए लेब। हे जा बाबू। नहा, हम नहाए लेबे। बाबू। का? और बहुत भीड़ बाटे, अगर तू वहीं बुड़ जाबा त? और का? अरे रस्सी बान्हा बाटे है पगलो। अच्छा हाँ हाँ, लेकिन अरिये अरिये घेरा होए ना। तब बाबू नहाए लेहे सही रहे। हाँ बाबू, तू जा नहाई आवा जाना। गाँव के सब बुढ़ापा चाचा उचा जितना जन रहे सब जगधर उगधर सब गए रामलाल ओल। सब गए हैं? हाँ। देखा हम एक शर्त चलब। कौन शर्त है? मेला में चलब, मेला देखब, लेकिन नहाब ना वहीं। अरे नहीं बाबू, नहाए लेबा, शुद्ध होइ जाबा ना, बाद में ना गाँव देश वाले भैया के बोलिहैं, कहिहैं कि अपने बाप के नाहीं नहवाएन। तब? वहीं केहू देखत नहाएन कि नाहीं ना, मेलवा में चला चलते ही मेलवा देख लेब। चला, यहीं आए, ठीक है। यहीं आए थोड़ प्रसाद ले जाओ, बाँट देब, कह देब नहा नहीं, केहू थर्मामीटर लगा के चेक करे। नहीं, नहीं बाबू, ठीक बाटे, बहुत सही कहा था। चला तहार जानता है, कपड़ा लत्ता ले ले, चल जाए, आवा। नहीं भैया, लिया जाता बाबू को ना नहवाए के लिया जाए था भाई। हाँ, हम नहवा देब, चला आवा। एक तो देखित ना, वही पानी में नहाई ही, वही फिर भर लिया आवत हन, का मतलब निकरत है? अरे तो ओका घरे लेके आवत हन, धरत हन, ओका जौने जब मरे लागत हन ना, ओका पियावा जात है। हाँ, पीते भर में उलट जात हन। हाँ, तब जान लो स्वर्ग जात हन, जे गंगा पानी पियत है, गंगा वाला स्वर्ग जात हन वो। अच्छा, मरे के बाद। नहीं बाबू, हम नहीं चाहत कि तू नरक में जा, लेकिन तू स्वर्ग में जाया जौने। हाँ, चलो। ना, हम उ गंदा पानी न पीबे। हाँ, चला, चला, पिए हुए जिन, तू खाली चला, चला, तार हम चली? ले चली, हाँ। चला, मेला देखब, नहाब ना, पक्का बताते हैं। भैया, तू ना इनका शुद्ध कइ के लाया। हाँ, चला, पहले तार कपड़ा लत्ता भर लेने। आवा। हाँ। चला बाबू। आवा। बाबू जानता है, इसे सादा जिन चला यार, गाना गावत चला, अब नहाए चल रहा है, गाना ना गावा। अच्छा, हम गाउब दोहरावत जाए ना। हाँ, ठीक बाबू, गावा। चला ठीक, हम गाउब दोहरावत जाए। हाँ। जे नहाए जात ना, उ गाना वाना गावत की चलत है। चला ठीक बा। बाबू जाता है नहाए भैया, बाजा नहाए के ही पे आए। बाजा वाले के लेके गए रहे हैं, उन्हें नहिया देना, अंत ही बुकिंग चलता है, सब नहाए जाता है। हाँ, जगह जगह सब नहात होई, सट्टा लगा बा। तब? सही बात, चला उसे गावा का करे गो मैन। हाँ। तो गावता ना। अरे राम नाम नदिया अधमा बही जाए, एमा केहू केहू नहाए। अरे राम नाम नदिया अधमा बही जाए, ओमे केहू केहू नहाए। अरे सीता नहानी गीता नहानी, सीता नहानी गीता नहानी, अरे मीरा नहाय लिही हरि गुण गाय, ओमा केउ केउ नहाय। बाबू जानता, अब हम गाउब। का गाउबे? गनवा। का लिए था? एक लाइन हम गाउब, हाँ। चला गावा, देखी तो। अरे ठेलई नहाने ने मेलई नहाने ने, ठेलई नहाने ने मेलई नहाने ने, बाबू नहाय सीधा स्वर्ग चला जाए, ओमू जे जे नहाय। बाबू नहाय सीधा स्वर्ग चला जाए, ओमे जे जे नहाय। अरे पगलू, हम जियतबे स्वर्ग जा बतावता है। अरे बाबू, जियतबे नाहीं, जब तू मर जाबा बुढ़ाई के ना, सीधा स्वर्ग जाबा, बाहिने नहा रहबा तब। बाबू, तोका आशीष है तहना बाहिने से। अच्छा, ई बात है। हाँ, तू समझे नाहीं पावत है। हम तो सोचे अब्बई के हाथ जाई। हाँ, चला। और भैया गावा? चला, अब गावा बाबू। अरे राम नाम नदिया अधमा बही जाय, ओमा केउ केउ नहाय। अरे राम नाम नदिया अधम बही जाय, ओमे केउ केउ नहाय। अरे मोरे बाबू, तू तो इलाहाबाद में हेराइन तो गाया, हम तो नाहीं जाने तू हेराइन जाबा, नाहीं तो तोहका लियाई नगा हम होइत मोरे बाबू। बाबू कहाँ भिड़िया में तोहका तो हम तो खूबई हेरे। बाबू तहर कपड़वा लत्तवा अब के पहिने मोरे बाबू। कहाँ के रोवत हा? अरे पागल हो ना, बाबू के हेरवाई देहे। हेरवाई गए? हाँ, हेरवाई देहे इलाहाबाद में। तो का बिन मतलब के रोवत हा जब हेराई गए? अरे तो पागलो बायला यहू एकदम ना रोब तो गाँव में देसो काऊ कहिहैं, कहिहैं ससुरो के बापो हेराई गए, रोतो ना आए ब्याह है। और ये बहुत सही दिमाग लगाए हैं, रोवा, रोवा, रोवा। बाबू तू तो कुछ न खाया न पिया, हेराइन तो गाया। अरे मोरे बुढ़ऊ, अब के घर दुआरवा देखे मोरे बुढ़ऊ, कहाँ गऊ बहिनी? का भा? का भौजी? अरे बिट्टी तोसे काऊ बताई, बाबू हेराई गएन हुई इलाहाबादवा में। इलाहाबाद में हेराई गएन, हेरा ना क्या? बिट्टी दिन रतिये एक कइ देहे, मिले नाई बाबू, हम काऊ बताई, भाड़ा किराया नहीं ले रहे, हम पैदले चला आए। तब का तू चला आए भैया, तू वहीं रहा होता। अरे मोरे बेटी। सोचना ओचना ना दी, हाँ? बहुत हेरवाए, लेकिन मिले नाई। हम्मे अइसने लागत बाटे, इहे जवन नागा साधु आए रहेन, उन्ने सथवा चला गए नागालैंड का बाबू। अब बाबू मार कबो नहीं है। अरे, कहत हन बिट्टी जानो, 40 करोड़ मनई आए रहेन, अब पता, बता, कहाँ हेरिहीं? बाबू हमार ना जात रहन, लेकिन भाई उ कहेन, होस काहेन, उनका कहाँ चला ना हमारे। अरे मोरे बिट्टी, हम तो नाई जाने बाबू हेराई जइहैं। अब बाबू के पैसवा के ले मोरे बिट्टी। भैया रोवा जिन जाना, रुपये पैसे बाबू के तू ही लेवा, दूसर के ना ले जाना, रोवा जिन। अरे मोरे बहिनी, बाबू के खेतवा बरिया बे का होए मोरे बहिनी। तू ही लेवा, दूसर के ना ले भैया। जाना। अरे मोरे बहिनी, जितना जल्दी होई जा वकील साहेब के बोलाई लावा बहिनी, नाही त हम तो जाबई पगलाई। ठीक बाटे, पगला जिन, हम जाते बहाँ बोला के लाते भैया। जब हमरे नमवा खेतवा बरिया होई जाए बहिनी, हम तो जोतई बोवई लागब हे मोरी बहिनी। रोवा जिन, ये भौजी, इनका समझाओ ना, पगलाए जाइए जानो। जा बहिनी, नाही त हमार दिमकवा होई जाए खराब मोरी बहिनी। अब ज्यादा ओवर एक्टिंग जिन करा, रोवता हम, जैसे लागत फुरे। जानता हूँ, एकर ले जा ना, घर में धई दे, अब बिट्टी जान नाई पाए बाटे, वकील साहब बुला के लाए, लिखवा लेबे, जा। ओ, रोवे लागिन सही में, सही में। अरे जा तू हेरवाए दे, बाबू के हेराई गए हैं, जा तू जल्दी। सही में हो जाए ना, हाँ। कौड़िया। जा, जा, धई आवा। वकील साहब, जल्दी चला, ना तुम्हार भाई पगलाई जाइहैं। अरे चल दे जल्दी, इतना तो कहीं नहीं आए, कौनो जानता हूँ कि नहीं आए। अरे वकील साहब, हमारे भाई कंडीशन बहुत खराब बाटे, रोवत हन बैठ के। अरे रोवत हन का भल, रोवे दे इसे। अब वो हेराए उराए गए हन, का करब हम, बताओ तो। अरे चला आवा जल्दी से। हाँ चला। कहाँ गाऊ रे, खिया आवत आओ? कहाँ गाऊ? का हुआ है, का भा? अरे जब तक बिट्टी नहीं आवत बाटे ना, जानतो जा ढूंढा ले आवा, खाए ले, हमरे बहुत तेज भूख लाग बाटे है। ठीक है, अब लेके आवत। हाँ जल्दी आवा, नहीं तो भाई आए जाए खाऊ न पाउब हम। देखत रही आए न जाए कौन ओरिये से, लिया एक वकील साहब के, जल्दी लावा। हना ला पकड़ा के देखा खाबो जिन करे। हाँ ठीक बाटे, तू जा अंदर, हम खा लेते हैं, हाँ? पकड़ा। जा। एकदम भूख लग रहा है, पैदल आवत रहे हैं। अरे, आवत बा का बहिनी? अरे मोरे बाबू, तू तो हेराई गया मोरे बाबू। भैया चुप रहा, रोज ही ना वकील साहब आइ गए हैं। हमसे एक्कौ कवर कौनो चीजिया न खवात बाटै मोरे बाबू। का भा हो? हमार बाबू हेराइ गए कुंभ मेला में। अरे वकील साहब, बहुत बढ़िया किया जाना, तू आइन गया। चुप रहा, नटई पर जाए तोहार। बाबू वाला पैसवा और खेतवा हमरे नामवा तो कई दे हे वकील साहेब। अरे राजू, काहे यार तू परेशान? सब हो जाए तोहरे नाम और पैसे वैसे से जानता कि नहीं? जल्दी जल्दी हमरे तू नामवा कई दा हे वकील साहेब। भैया हमार पगलाए गए हैं वकील साहब, जल्दी से कह दे, नहीं तो वहाँ बेहोश हो जाइहैं। जब से आई है तब से रोवत हन, फेकरत है ना। हमार त दिमकवा कामइ नाहीं करत बा वकील साहेब। अरे राजू चुप रहा, हम तोहार पूरा समस्या दूर कर देब, जानता है? उनका जाना मृत्यु प्रमाण पत्र तोका बनवावे के पड़े, जानता है? अरे वकील साहब, हमें ते बड़ा समय लागे। कुछ ना समय लागे, हमें पैसे देब, हम सब बनवाए देब, जानता है? ओकरे बाद तोहार खतियौनी उनकर निकाले के पड़े। अच्छा वकील साहब, खतौनी निकाले के पड़े और बैंकी वाला पैसवा हमरे नमवा कैसे ट्रांसफर होए वकील साहेब? अरे राजू, तो हम लागे तू ही मर जाबो ओकरे चिंता में। अरे वकील साहब, हम तो जब से बाबू हेरान एकदम हमरे का न खनवा उतरे न पनिया उतरे। चुप रहता यार, तू तो हमें परेशान कर देता। हमहू की ही में जानता है, तारी फोटो उनकर दे दी, आधार कार्ड एक फोटो कापी, एक उनकर फोटो और खतियौनी और कल जन्म, उहे मृत्यु प्रमाण पत्र। अरे बिट्टी, बाबू कहाँ रखे बाटेन, धर अपन कार्डवा। वही भैया अलमारी में बाटे ही है। बहिनी जा तू जल्दी से लेके आवा, नाही त हम तो पगलाइन जाबे मोरे बिट्टी। का बताई, एकदम थक गए आवत आवत, किराया भाड़ा कुल हमार खतम होइ गए। एक मनई जना कुछ देहेस खाए उहे, पैदल चला आवत है। का नी बेटा, उहे घरा पहुँचे कि नाय पहुँचे, उहे लागत हेराए वही मेलवे में। का बाबू? अरे बिट्टी, मेला देखइ चला गए इलाहाबाद, का बताए तोर भैया हेराए गए। नहीं बाबू, तू अकेला चला, भैया कहाँ गए? हम दुइ जने हथवा छूट गई मेलवा में, हम भटकत, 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 भटकत कौन तरह वहीं पहुँचत ही, पता नाहीं तोर भइयो आए कि नाहीं, ये लगत उहउ मेलवा में हेराइ बा। पता ना, हम जानती वानती ना, हम अबे तक घरे ना गए, खेलत रहे हैं। बगिये में? और का? चल देख, घरा पहुँचा कि नाहीं, चल घेर जाए, ओका छपवाई जाए फोटो उटो पेपरे में। बाबू तो कैसे पैदल गया है? अरे, अब जीव का लाग रहा, हम कहे चली पैदल ही, पता ना हमार बेटउआ पहुँचे कि नाहीं पहुँचे, हमहिन पहुँच जाए घरा। तू तो कह रहा नहाए। अरे नहाए कैसी तैसी काउ नहाई, वही भीड़ में जान धक्का मुक्की, धक्का मुक्की एकदम नरक होई गे। हम कौन तरह घरे पहुँचे, कब्भौ कान पकड़ता ही, कब्भौ कुंभ नहाए वहाए न जाबे। तू तो कूदा रहा, जात रहा नहाए। हम जात ना रहे, जबरदस्ती सब भेजन घर वाले, कहाँ नाही जा नहाई आवा। हाँ, चला देख जाए घर। चला देखा घर पहुँचेन कि नाय पहुँचेन, वहू हैरान होई वहीं। अरे वकील साहब, ज्यादा लेट ते ना होए यही कमवा में? नाही राजू, लेट ना हो, जानता कम से कम एक हफ्ता लागे। वकील साहब, जितना जल्दी होई उतना जल्दी तू किहा वकील साहेब। भैया रोवा जिन, आधार कार्ड लाए दिन है, कहाँ के बौखला ना हा तू? हाँ, वकील साहब, एका कमवा जल्दी जल्दी आगे बढ़ावा। हाँ भाई, एक हफ्ता लागे जानता है, तहार पैसे और का जगह जमीन तोहे नाम हो जाए, कुल जानता कि नहीं? भैया, तू कैसे रोवत हा? यार बाबू आइ गए। अरे बाबू। ससुरवा के हम पूरा मेला हेर जाए, कहाँ गा, कहाँ के हेर थे, हम थक गए यहीं आके बैठे भी के। अरे बाबू, तोहाय हम खूब हेरे, तू मिलबे ही नाहीं कि हम तो सोची चला गया नागा उगा लैंड। नागालैंड चला जा ससुरवा, हेरा तही का पूरा मेला, हम पूरा मेला जान छान मारे, भाग चला, हम कहे लगा, कतो हेराई गए, चली घर के। जब से आई हैं, तब से रोकते ही हैं और समझावत ही। हम कहते, "बाबू पढ़े लिखे हैं, आई जाइए।" हम सोचे तू हेराई गया, तोका खूब हेरे, फिर हम जान गए कि लागत चला गया तू। हाँ, हम सोचते ही तू हेरान है। अरे बाबू, चला जाना, तू आई गया, बड़ी खुशी की बात है। खुशी की बात है, लेकिन ये वकील साहब आई हैं। अरे, वकील साहब, बताओ तो ना, कि अभी ना आई है। जानता है? हाँ। तू गरन ना हो तो कल जाए के। हाँ, ले गए रहे। हाँ, हेराई के कहाँ चला, हमरे बाबू हेराई है ना, हमरे जगह जमीनियो जो पैसो बाटे, हमरे नाम कराई देता ना है। अरे, यस पगलाना ससुरऊ, दो चार दिन सबर ना रहा, हम आई जाए, देख ले, तब कराओ अपने नाम। अरे बाबू, हम सोची तू अउबे ना करबा, कभा ना अउबा। कैसे जान गया? अरे, जे महाकुंभ में हेरात है, वो मिलते ना है बाबू। मेला खतम भए के बाद मिलत है नो। बाबू के हमसे गाना वाना गाए के विदाई की रहा, तबे बाबू चलान, भगवान सुन लेन, जन हमार बाबू चलान। भैया, लेकिन बाबू खूब रोएन है तोहका बदे। दीदी हो, बाबू पढ़े आहन है, ये भी चलान। बाबू, हम तो सोची सही में ना अउबा ना। अच्छा, बड़ी खुशी की बात है। अच्छा, बिट्टी ले जाए इनका बाबू घर में ना खाना ना खियावा। चला, हम एकदम थक गए यार, पैदल टहर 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 कौन तरह आए। हम सोचे हमार बेटऊ हेराइ गए, जना तू पहुँच गिरा पहिले न। बाबू, हम पहिले न चला आए ना, हम तोहका हेरे ना मिले, चला आए अपन घरे चम मार के। हाँ, तो इनका कुछ करायत ना इनसे? नाहीं बाबू, खाली बोलाए रहे, आधार कार्ड उतरे रहा, तब तक आइ गए तो। हाँ, तोके बड़ी आफत लपस आइ गई है। मनई रोवत है, बाप हेराइ गया, तो खुशी के मारा आधार कार्ड मंगावत है। नाहीं बाबू, खूब हमरो एक नटाइस, हमरे एक बूंद कुछ गवाई नाहीं बे। हाँ। अच्छा, खर्चा उर्चा तो हम चली घरे अपने। बाबू, चल, हम तहरा नजर उजर उतार दई, आवा। चला, आवा। कितना खर्चा यार, यहाँ बाबू आइ गए तो कितना खर्चा तोहई चाही, जा अब। अरे यार, इतना दूर आए, बताओ, खर्चा नहीं देबा कुछ? जा भाई, घरे जा, बाद में फिर बुलाओ तोहई, जा। अच्छा, आधार कार्ड पकड़ अपन। हाँ, जा। बाबू का जने कैसे आइ गए, प्लान काम ना किस। अब अगले साल जब लागे 12 साल बाद फिर लिया जा बाबू, तब हेरवाउब। अब की ना गंगा में ले चले, तो हिला देबे, हिला ना रहने।